अम्मा, का हाल चाल बताई, न बप्पा अगवारा देखिन, न पिछवारा देखिन, घरी भर परिवारे में लाई के हमें पाट दिहिन। का बे हमार लाडो, तू काहे इतना परेशान बाटू? कोनो बात है? हाँ, केहू कुछ घर में तुम्हें बोलिस है, तोहार जेठनिया बोली है कि तोहार बुढ़िया बोली है? आई पंचायत बैठाई का? अरे नाही अम्मा, केहू के इतना हिम्मत थोड़ी ना बा हमें केहू कुछ बोल दिए, लेकिन अम्मा जानबे करत हू, इतना कुला परिवार है त कुछ न कुछ हमें करही के पड़त है। आ नैहरे का सुकुआर है, कुछ करे धरे नहीं है, त यहाँ पे कुछ करे के पड़त है ना, त एकदम जान पे आवत है अम्मा, हमार कुछ भी करे वरे का मन नहीं कहत है। इही नाते अम्मा हम आवे के कहत हई, हमें बोलवाई लियो, 5-6 महीना रहबे, भौजाइन से सेवा पानी कराइब और मोटाई जाबे, बहुत दुबराई गए है अम्मा। या बिटिया, तुहे आपन सेवा ही करावे के बाटे, त नैहरे का करे अइबू? वही ससुररियो में भी तोहार सेवा होए सकत है। मने तोहार दू दू ठू जेठान है, कौने दिन रात करती हैं, तोहार सेवा पानी होई वही बराबर से। उ कैसे अम्मा? अरे बिटिया, मन ना करे कुछ करे धरे का, त मुड़िया एक जाए के सोए जावा कराओ। और केहू कुछ बोले त कह दियो, हमार मूड़ पिरात बा, पेट पिरात बा, गोड़ पिरात बा, कौनो ना कौनो बहाना बनाई लेवा कराओ। ऐसे करो बिटिया, हाँ, अपन बहाना मार के सूती बैठी रहा करो, ना खाना पानी के किनारे जाओ और ना और कोनो काम के किनारे जाओ। हाँ, दू दू ठू जेठान है, झक मार के करबे करिहैं। दोनों जेठानी बनइहैं, आ तू आराम से बैठ के खायो, नखरा बनाए बनाई के। हाँ, आ ज्यादा चिदिर पिदिर करे तोहार जेठान लोग, तो लड़ बैठाओ। हाँ, बाज लियो, केहू डराई वराई ना, हम तोहरे साथ में हई। हाँ, ज्यादा चिदिर पिदिर करे ना, तो बोल दिया कि तू जवाब दे दियो पट्टे, एको बात सहियो ना केहू के। मने हमार बिटिया हो हमार, तू क्यों बोल के निकल जाए ऐसे? ज्यादा कुछ बोलिए तो सुनाई दियो, जौन तोहरे मुंह में आई, हम बाद में निपटाई लेब। ठीक है अम्मा, अत्ते जैसे हमें बताए है ना, वैसे ही करबै। हाँ, अब हम काम के किनारे बिल्कुल ले नहीं जाबै, आराम से सूतब और बना बनावा बैठ के खाबै। तब का लाडो, मने तुम्हें वहाँ भेजे है नौकरानी बने खत्ती? नौकरानी नहीं, महारानी बन के रहो, महारानी। छोटकी, ए छोटकी। ए अम्मा रख रख, लागत बा जेठनिया हमार आवत ही, खाना बनावे टाइम होत बा ना, हेरत ही हम्मै। बिटिया रखो, लेकिन जैसे कहे ही ना वैसे करियो, बनावे किनारे ना जाइयो। हाँ ठीक है अम्मा, ठीक। ई का छोटकी सूतत बाटी? ई कौन सूते का टाइम हो सझैया? हैं? ई काहे सूतत ही? तबियत खराब बा का एकर? छोटकी, ए छोटकी। का हुआ बड़की जिज्जी? छोटकी छोटकी मार के करे बाटियो। का हुआ बोला? हे छोटका, खाना बनावे का टाइम होत बाटे। चलो उठो, ई बनाई लेवा जा तीनों जनी मिलके। आ तहार दुल्हा पनीर लेके आहिन। कहतिन मलकिनिया से हमरे कह दियो कि पनीर चिल्ली बनाई दिए। अब चिल्ली उल्ली भाई तुही का आवत है बनावे, तो चल के बनाई दियो छोटका। अच्छा बहाना ढूंढे हू, ना काम करे का ना बनावे का, है ना बड़की जिज्जी? पनीर लेके आहिन, तुम्हें पनीर चिल्ली ना आवत है बनावे? जाए के बनाए के खा और खिया अपने देवर बबुआ का। हम ना उठब उठब आज, आज हमार मूड़ बहुत पिरात बाटे, हम सूते जाइत है और सूतब। हमें केहू डिस्टर्ब करी तो हमसे बुरा केहू होबो ना करी, का जान लियो। अरे तब छोटकी तोर मूड़ पिरात बाटे तो ऐसे बोलना कि हमार मूड़ पिरात है, काहे इतना गुस्सात है? धई आ दी थे फ्रिजी में भाई, हमरे नाई आवत है बनावे तो काहे बर्बाद करी? अपन सुबेरे बनाए दू जब मूड़ सही हो जाई तहार। हाँ आराम करो तू। हमरा ऊपर का जनी का ये तनतनात बाटी। अरे मूड़ पिरात बा तो सुत्ती नहीं, तुहे के मना करत बा? हैं, खाना बनावे बा तो हम बनाई लेबे। चिल्ली पिल्ली हमरे नाई आवत है बनावे तो हम कैसे बनाई देई? माटा कौ नहीं कहे, पाई गई खाए भरे के। अब ऐसे ही, ऐसे ही रहब इनके लोग के साथे में। अब बहुत होई गे सिधाईपन। जब देखो तब छोटकी ई बनाई दे, छोटकी ऊ बनाई दे, छोटकी ई कैले, छोटकी ऊ कैले। अब छोटकी साव कराई लियो। दो दिन बाद। हे अम्मा, का बनाई खाना पानी बताई देतू तो जल्दी से बनाई लेवा जात। काहे दुलहिन आज ई जुनिया बनाईबू खाना पानी? ई जुनिया ना बनाओ, सरा ललाई का पानी हो जात है, खाना तो नाई नीक लागत है। तनी गरम गरम रहत है तो अच्छा लागत है, खवात है। एक तो ऐसे नाई खाना पानी ऐसा ही खवात बाटे। ए अम्मा, कलिया अपने तो बोलत रहो खेतवा जाए एक बार निरावे, तो उहे सोचत रहन कि जल्दी से बनाई लेवा जात, तो जूड़े में चली जातन, नहीं तो बहुत तेज घाम हो जात है अम्मा, तो बड़ा घाम लागत है। अरे तो दुलहिन, तोरे दुनो जनी चली जाओ खेते, जाओ खेत निराए आओ। छोटकी बाय ना घरा में, उ बनाए उनाए ली खा पानी। जाओ, काहे परेशान होती हो? अम्मा हो, छोटकी काव करी? अरे छोटकी का पता नहीं कौन भूतवा लाग गए बाटे कि 2-3 दिन से कौनो कामे में नहीं लग लागत ही। जैसे कौनो कमवा हरुआई थे हमरे सब, मार लड़ ठाड़ होई जात बाटी, तनतनाई जाती एकदम से। 2-3 दिन से कामवा नहीं करत बाटी, उ का होई गा का? इतने अच्छे से तो रही। उहे तो अम्मा नाई समझ में आवत बाटे, का जनी केकरे कहे सुने में आई गए बा, जौन ऐसन करत ही, नाई तो अच्छे से तो रहबे किहिस। जैसे कुछ बोली थे तैसे मार तनतनाई जाती। काती पढ़ी लिखी है, एमए बीए पास है, तो काम करबे, हम काम वाम ना करबे, अमीर का औलाद है, हम ना काम करबे, हम ना काम किहे है और ना काम करब। बोलाई थे हमने छोटका के, देखी का भय उन्हें कौन भूतवा लपटियान बाटे। छोटकी, ए छोटकी। का हुआ अम्मा? दुलहिन हो, तहार दुनो जेठान जात बाटी खेते, खेत निरावे, तो तू घर में आपन खाना पानी बनाए डारो। हाँ, दाल, चावल, रोटी, सब्जी सबके बनाए डारो, ठीक है? का कहत हू बूढ़ा, हम खाना बनाई सबके लिए? हम खाना पानी ना बनाइबे, हम चूल्हा फूके ना जाबे। मने एतना फेशियल वेशियल कराई के गोरहर भई, चली चूल्हा फूक के करिया होइ जाई, हैं? अरे दुलहिन, ना चूल्हा पे बनाओ तो जाए के सिलेंडरवा भरावा बाटे, वपहर बनाई लियो, नाहीं तोहर फेशियल खराब होई। हम सिलेंडर पे बनाइब और ना ही हम चूल्हे पे बनाइब, हम खाना बनइबे नहीं करब बूढ़ा। मने एतनी पढ़ी लिखी लड़की, हम चल के खाना बनाई? ये दुनो दार गवार पतोहिए हैं, इन्हनिन से बनवाओ खाना पानी। हम तहार नौकर नाहीं है बूढ़ा, ना केहू का नौकर है, हम ना बनाइब खाना वाना। ई का बोलत है दुलहिनिया? मने अपने परिवार के बनइबू खियइबू तो का नौकरानी बन जाबू जौन मेर का बोलत है उ? हैं? ई केकरे चढ़ाव में तो चढ़ी है दुलहिनिया? केहू चढ़ाव में ना चढ़ाओ, आपन घर ना बिगाड़ो। बूढ़ा, हमार मूड़ पिरात बाटे, ज्यादा हमें कथा ना सुनाओ, भाषण ना दिया, समझियो? हम जाइत है आराम करे, जेकरे सोरा दाई गर्ज करी ते ही बनाई और खाई और खियाई, हम ना जाबे बनावे वनावे। देखियो अम्मा, देखियो, ई ऐसे करत बाटी आज 2-3 दिन से। अरे दुलहिनिया, हो ना हो, ई केहू के चढ़ाव में जरूर बाटी, चाहे नैहरे वाले केहू चढ़ाए होए, चाहे गाँव गढ़ी के मेहरारू केहू खेला होए। देख नाई सोझातिन कि कैसे इनके घर वाले इतना मिलजुल के हईन, केहू ना केहू तो गेम बजाइस है। लेकिन अम्मा, ऐसे कब तक चली? अबहिन अपने लोग समझ ली थे, बिहान के कोनो नात रिश्तेदार आवे, उनके सबके सामने ऐसे करें तो कौन इज्जत रह जाई, हैं? अबहिन मर्दन के काने भी नाई भनक पड़ा बाटे, उनके लोग जनिहे तो नाई ठीक बा ना। लेकिन दुलहिन, मर्दन के तो बतावे के पड़ी, केहू ना बताई भले, लेकिन एकरे मर्दन के तो बताई कि तहार मेहरारू ऐसे करत बाटी। हाँ, हाँ अम्मा, अब देवर बबुआ से अपन कहू जौन कहे धरे के रही, हमन के बताई दो का बनी खाना वाना, बनाई दी, हमरे सब जाई खेते। जा बनाई ले दुलहिन, जौन मन कहे तौन बनाई ले, हमार तो दिमाग खराब होई गया एकर बात सुन के। जाओ। ठीक है अम्मा। एक महीना बाद। अरे मैया रे मैया, का जानी का होई गा हमें, अचानक हवा है का बुखार चढ़ गा, पूरा दहिया भर जैसा टूटत बाटे, टूटत। अरे दादा हो। हाय, अरे बापू, अरे मैया हो, अरे दादा रे, जौने मौके पे तबीयत खराब बाटे, ना बड़की दुलहिनिया बा, ना छोटकी दुलहिनिया बाटी घर में, दोनों बजारे गए हैं। छोटकी बाटी छार बदनिया, का जानी बोलाए पे सुनी कि नाई सुनी। अरे बापू, आय, छोटकी, ए छोटकी दुलहिनिया, दुलहिनिया रे। का हुए बूढ़ा, का चिल्लात बाटू छोटकी छोटकी? अरे ए छोटकी दुलहिनिया, पानी ले आ, गिलास पी ले आई। हमार बुखार चढ़ा बाटे, तनी आए के गोड़वा हथवा मुड़वा सार मीज दे तो, बहुत तेज से पूरा दहिया टूटत बाय। आय, का कहू बूढ़ा टूढ़ा, तार गोड़वा हथवा सार दिए? मने तुहे घर में खाली हम ही बिलगाइत है, जब देखा तब छटकी छटकी। तार दुइ ठो और पतुआ हैं, उन्हन के काहे नहीं बुलावती? उन्हन के बलवाए के सरवाए मिजवाए लियाओ, हम ना सारब मीजब। इतना बढ़िया बढ़िया हमार नाखून भे बाटे हाथे के, चली इनका गोड़ हाथ सारी, जानो हमार टूटी जाए। ए दुलहिनिया, घर का परिवार होई, महतारी दाखिल तहार सास होई, हमसे बढ़ के तहार नाखुनवा होई गा बाटे। आय, सरबू मिजबू तो तहार नाखुनवा टूट जाए, बड़ा मोहगर भय बाटी हो। अरे टूट जाई तो का से, फिर आई जाई, लेकिन सार दे दुलहिनिया, बहुते पिरात बा, बहुते पिरात बाटे। हाँ, उन्हन दोनों मिली होती ना, तो कहे के नाई पड़त, सार मीज देती, लेकिन हाई नाई बहिन, कुलिन बजारे गई साग सब्जी आना है। अपने वो दोनों पतोहियन के तो खुला साँड़ बनाई दिया बाटू, जहाँ हुआ था तहाँ उन्हने घूमत रहती साँड़ के नहीं से, हैं? आ हमें ई घर के नौकरानी बनाए हू का? ई कह दे, ऊ कह दे, तोहर गोड़ हाथ सार दी। हम ना सारब तो ना सारब, जा। अरे दुलहिन, उन्हने घूमे टहरे ना आई गए हैं, साग सब्जी उन्हने ना लावा घर में तो ना आवे, सारा काम उन्हने करत ही, आ तू का करत ही जौन इतना बाजत बाटू, हैं? गोड़ हाथ सारे कहत है, उ नाई होत बा तूसे, बाजत बाटू हमसे, हैं? ज्यादा बोलो ना बूढ़ा, हमार दिमाग खराब होई ना, तब गोड़ हाथ नहीं तोहर गटैया पर सार देबै। अब मीज देबै, बस अक्कल आगे कुल दर्द पिया तोहार दूर होई जाई। अरे राम जी, अरे हमार भगवानवा, ऐसन पतोह केहू के ना दिहो, जैसन हमें ई छोटकी के दिए हो। केहू दुख पीरा नाई समझत बाटी, का जानी का का भूतवा चढ़ी गया बाय। अरे मैया हो, आय, आय। ई घुरचा, ई घुरचा बूढ़ा, घुरच घुरच मर जा, लेकिन हम किनारे ना जाबै। हाँ। बहुत होई गया इनका, इनका ना बहुत होई गया। एक महीना से ना हम झेलत है इनका नौटंकी, लेकिन आज ना बहुत होई गया बाटे। हमरे महतारी के साथे इतना दुर्व्यवहार ये करत बाटी, अब हमसे बर्दाश्त ना होई। हे बूढ़ा हे, जाइत हम आराम करे, फिर से बोलाई ना टाँय टाँय कई के, नहीं तो अब की मुंगरा लेके आए, मुंगरा, और वही मुंगरवा से ना तहार हम हथवा गड़वा कुल सार मीज देब, बजाए देब, समझ लिहू। अरे राम रे राम, ई तो हमरे आई के पीछे में खड़ा हईन, कहूँ या कुल सुन तो नाई लिहिन। अरे मोरे मैया, अब का करी हम? अम्मा लगे फोन लगाए के पूछू नहीं सकतन कि अम्मा अब हम का करी, बहुत बुरा फंसी गए, मारे गुस्से से लाल टमाटर भए हैं। अब कहूँ मैं मारे वारे ना दादा, बड़ी डर लागत है। अरे, अपना कब आई के खड़ा होई गए, हम नहीं जान पाएन। कब आए है? आज ज्यादा पे चिदिर पिदिर करबू ना, तब लतियाऊ दिया भाई, समझियो? तोहार हिम्मत बहुत बाटे ना, हमरे महतारी के, हमरे भाई के, हमरे भौजाई के, सबके तू मूड़े पे चढ़ के नाचत बाटियो। हम तुम्हें एक थपड़ा लगाई दिहन तो तू हमार इज्जत बतावत बाटियो, का कइ लेबे? जा, जा, जौन तोका करे के बा कइ ले, तोसे डराइला का हम? हो देखव, इनका एतना मन बढ़ी गए बाटे, हमरे महतारी का ये दुख तकलीफ नाहीं समझत ही और उल्टा सीधा कुल बोलत बाटी, मारे मुंगरा से। तू हमरे माई के मुंगरा से मारबू, हैं? मुंगरा से मारबू तू? अरे मइये का नाहीं, तुहू का मारब, तुहू का। तोहार हिम्मत कैसे भा हमरे ऊपर हाथ उठावे का, हैं? हमार दादा माई कब्बो हमरे ऊपर उंगली नाहीं उठाइन, और तू हमरे दहिजरू के पूतू, नदी गाड़ू, तू हमरे ऊपर हाथ उठावत बाट्यो। कैसन गरियावत बाटी लटल लटल, जबनिया खींच ले पकड़ के, समझियो, अपने औकात में रहियो। अरे ए मछमंडवा, ते का जानत बाटे? ते हमरे ऊपर हाथ उठाई देबे, मरबे ते हमें, त डराई जाब तू असेरे दहिजरा पुतवा नदी गाड़ा, तोका भगवती काली माई हेंगावत लइके चली जाए, हैं? हम डराई जाबे? नाहीं डराई, गरियाई वैसे गरियाई, दहिजरा का पूत, दहिजरा का पूत। ऐसे नाहीं मनबू ना तू, रुक जा, रुक जा, तू हम लतियाई दी अच्छा खूब। देवर बबुआ, रुक जा, रुक जा, ई का करत बाट्यो? काहे मारत बाट्यो ओका? हैं? का भाई? अरे भौजी, मारी ना तो का करी एकर हम? का करी, आरती उतारी? माई एतना बीमार बाटी, ओकर गोड़ हाथ पिरात बाटे। उ कहिस कि माई तनी पर पतोहिया हमार हथवा गोड़वा दबाई दे, तो कहत है गटइया दबाई दे, मर जाबू, उखर परबू। हम तोहार गोड़ हाथ दबाइब, नाहीं दबाइब, उखर परब, हम जाइत है तो आराम करे। ऐसे उल्टा सीधा बोलत ही, तो बताओ हम ऐसे सुन के रही बे, मारा नाहीं का है? अरे देवर बबुआ, जाए दियो, नाहीं अक्कल बुद्धि बाटे तो का करबो, मरबो गरियाइबो, मारो पीटो ना, अच्छे से बैठ के सबे समझौता करो, बातचीत करो, काहे ऐसे ये करत बाटी भला? ऐसे ना करे, इनके परिवार हुए आखिर हमरे सब है, इनके साथे गलत हमरे सब नाहीं करी थे तो काहे ये करत बाटी? ये तो नाहीं समझ में आवत बाटे, लेकिन बैठ के बातचीत करो भैया, मारो गरियाओ ना। नाहीं भौजी, वही लायक हइये हैं ये। आज एक महीना से झेलत हई, एक महीना से नहीं बर्दाश्त करत हई कि चलो जाए दो, ठीक होइ जइहें, सही होइ जइहें, मान जइहें, जाए दो, अक्कल बुद्धि नाहीं बा। लेकिन ये बहुत ज्यादा ही अति करत बाटी भौजी, मार के ही लायक हैं ये। अरे बड़की दुल्हनिया, ई छोटकी का का जनी का होइगा बाटे? तोरे सब नाहीं रहबू ना, अकेल पाई का हमें मार डारी मार, जहर माहुर दे दी खाई ले मरी जाबे। वो महानी की मेहरारू होइगा बाटी, का जनी केकरे कहे सुने में आइगा बाटी, ऐसे करत ही अपन घर परिवार कुल खराब करत बा, अपन जिंदगी खराब करत ही, अपन परिवार नाहीं चीन्हत बाटी। काहे छोटकी ते कुल ऐसे करत बाटे बताओ, काहे ऐसे करत है? तोका कौन चीज का कमी बाटे ई घर में बोल? जौन ते मांगत है तौन तोका मिलत बाटे मुँह के मांगा। अच्छे से करत खात रहियो, का होइगा तुहैं? हम जैसे हई ना बड़की जिज्जी, वैसे रहबा वैसे। जेका रहे के बाटे हमरे साथे तो रहे, नहीं तो ई किनरिया जाए। हमें कोनो फर्क नहीं पड़त है। वैसे भी हम अलगे रहे चाहित है, तो लोग के साथे नहीं रहे चाहित है। अब्बा तुहें हम अलगे कराइत है, अब्बा तुहें कराइत है अलगे। अरे तुहें रहे के बाटे ना अलगे, तो जाओ तू अपने दादा माई लगे रहो, वहीं अलगे। हम अपन परिवार नाहीं छोड़ सकते तोहरे नाते, समझियो? अरे नदी गाड़ू, देखी तो तू कैसे नाहीं छोड़बो। अब तो परन ठान लिहन कि अब तोहार परिवार छोड़वाई के आ तुहें अलगे लइके ही रहब। हाँ। बहुत ज्यादा ही मनबढ़ होइगा बाटी, बहुत ज्यादा, एकदम सिर से पानी ऊपर होइगा बाय। सही कहत बाटे देवर बबुआ। ए देवर बबुआ, ई जौन ठान लियथी ना, तौन कइके रहथी। अब तो कहत बाटी कि अलगे होए का हम ठान लिए ही, तो चाहे जौन करे के पड़ी, कइके अलगे रहब। तो देवर बबुआ, ऐसन कुछ होवे से पहिले कुछ ना कुछ तो अब करे के पड़ी। अरे बड़की जिज्जी, का ऐसे करे के पड़ी दादा, जेसे उ ठीक होई जाए और अलगे बिलगे होए का नाम ना लियाए? अब तो जौन करे के पड़ी तौन देवर बबुआ का ही करे के पड़ी दखिनहा, वनही करिहें जौन करिहें तौन। का भौजी, का हम ऐसन करे के पड़ी बताओ, का वैसन करे के पड़ी ओका सुधारे के लिए बोलो? देवर बबुआ हो, ऐसा नाहीं बताइब, नाहीं तो कहूँ यहार वहार सुनत रही ना तो पूरा प्लान फ्लॉप होई जाई। हाँ देवर बबुआ हो, का प्लान बाटे, अब हम तुहें समझाई दिया भाई, ठीक है? लेकिन पहले अम्मा के देखी का भाई, अम्मा के कैसन तबीयत खराब बा। हाँ भौजी, पहले अम्मा के देखो का भाई, और ना होए तो ले चली ओका बंगलिया के यहाँ दिखाई दे डॉक्टरवा के। अब है अम्मा तू है। ए दुलहिन, पूरा दहिया टूटत बाटे, मार बन्ने बुखार चढ़ा बाटे 101 डिग्री। चलो देवर बबुआ चलो, जब बुखार चढ़ा बाटे तब ले चलो अम्मा के बंगलिया के यहाँ। हाँ भौजी चल। अम्मा, ए भौजी, अरे निकलो, देखो केका लइके आए हई, आरती उरती थाली लइके आयु भौजी। हाय रे दैया रे दैया, माता जी, ई कुल का देखत हई, ई किया हुआ स्वामी? ई के हुए? ई हमरे अम्मा के नईकी पतुआ हुए, और हमरे भौजी के नई देवरान, और हमार मेहरारू, और तहार सौतन, सौतन हुए तहार। का? ई कुल का कहत है? ई हमार सौतन लइके आए है? लेकिन काहे? काहे ऐसे किहो? देखो, ज्यादा सवाल जवाब ना करो, हमरे सब ना गए है बहुत थक, तो जल्दी से बुलाओ अम्मा का या भौजी का, आरती उरती थाली लेके आवे, आरती उरती लेके हमन का अंदर लेके चलाएं। ऐसे नहीं कह सकते हो हमरे साथे, बिल्कुल नहीं। ई शादी हम नहीं मानब, हम नहीं मानब, भगाओ इन्हें, भगाओ यहाँ से। तोहरे माने मनावे से थोड़ी ना कुछ हुआ था, हम कइके आई ना शादी, हम मानत हई ना हमार मेहरारू है, तो तोहरे माने मनावे से का हुआ था? तो तुसे झूठो बहस करत हई। रुक जाओ, अम्मा का भौजी बुलाई, जल्दी से आरती उरती थाली लेके आवे और लेके चला आरती उरती उतार के। अम्मा, ए भौजी। अरे बेटवा, ले आयो पतोहिया का? बड़े जल्दी आई गयो। रुक जा, बड़की दुल्हनिया का बुलावत हई, बुलावत हई, तोहरे लोग के घर प्रवेश करावे। सासू अम्मा, एकरे मतलब तुहे मालूम रहा का कि तोहर बेटवा शादी करे जाथिन, हमार सौतन आने जाथिन, हैं? हाँ, हमें मालूम रहा हमार बेटवा शादी करे जात बा। अरे अम्मा, तो तुहे रोके के चाही ना, उनका शादी हो चुका बा, हम हई ना उनका मेहरारू, तो काहे ये दूसर मेहरारू लेके आइन? बाद में तोहरे सवाल का जवाब दियब। अभी हमार नईकी पतोहिया आए बाटी, पहिले ओका अंदर अंदर लियाई दादा, खड़े खड़े हमरे पतोहा के गोड़ पिराए लाग होई। ए बड़की दुल्हनिया, मझलकी, अरे जल्दी आ, देख तोर देवरनिया आई गे नईकी। ई का होत बा हमरे साथे? ऐसे नाई हुआ करा। ये दूसर शादी कैसे कर सकतिन हमरे रहत? आओ पधारो नईकी देवरान जी, आओ पधारो नईकी देवरान जी, तोहरे घर में ही तोहर स्वागत है, तोहरे घर में ही तोहर स्वागत है। आओ पधारो नईकी देवरान जी, आओ पधारो नईकी देवरान जी, आओ पधारो नईकी देवरान जी। अरे देवर बबुआ, बहुत सुंदर मेहरारू लेके आए है। ए देवर बबुआ, ये रहिहैं ना हमरे सब में कि एनहू ऐसे करिहैं, बताओ। अरे भौजी, बहुत अच्छी हैं ये, बहुत अच्छे से रहिहैं। कहती कि हम इतना सबके सेवा पानी करब ना, कबो केहू के कुछ भी हम कोनो तकलीफ नाई देब है। ए जेठानी जी, अब हम आई गए है ना, अब कोनो तकलीफ नाई हुई। घर के सारा काम हम संभारब, आप लोग के कुछ भी हम करे नाई देबे, बताई दीत हई लागे। अपने पति के सेवा के साथ साथ ना आप लोग के भी सेवा करबे। हाँ, आप लोग के भी ध्यान देबे। हाँ, आप लोग टेंशन ना लिहो। अपने सासू अम्मा के सासू अम्मा नाई, अपन महतारी समझब महतारी, और आप लोग के जेठान नाई, अपन बड़ी बहिन समझब। देखियो, देखियो बड़की भौजी कितनी होशियार और कितनी समझदार बाटी। अरे एक बार धोखा खाई गयन, जौन उठा के लेकर चला आयन मेहरारू का, मेहरारू नहीं पजामा बा, पजामा उ। देखो अबकी देखो कितनी सुंदर बाटी और सोच विचार भी बहुत अच्छा है ना। अरे हाँ देवर बबुआ, ई तो अपने घर में ना चार चांद लगाई दिहो, बड़ी नीक दुल्हन लेके आए हो। हम तो बहुत खुश भयन बेटवा, बहुत खुश भयन। मैं तो चंदा जैसी नार, राजा क्यों लाए सौतिनिया, क्यों लाए सौतिनिया, हाँ क्यों लाए सौतिनिया, मैं तो चंदा जैसी नार, राजा क्यों लाए सौतिनिया। देखो, चाहे जितना रोओ गाओ, आंसू बहाओ, हमें कोनो फर्क पड़े वाला नहीं है। हटो हमरे आगे से, हम अपन मेहरारू लेके अंदर जाई। नहीं, हम नहीं जाए देब अंदर ओका तुहा लेके, हम नहीं जाए देब। तू हमार हो, खाली हमार, और हम केहू के नहीं होए देब। बताओ, इतनी सुंदर खूबसूरत हम हई, हमरे में कौन कमी रहा जौन तोका छछुनरी के लेके आए हो? बताओ, हमरे गोड़वा के धवनियो नहीं है, जेका लेके आए बाटो अपन मेहरारू बनाई के। हम नहीं मानब ई शादी, हम तहार मेहरारू होई, हम खाली तहार मेहरारू हम होई हम। जब तुहें हमार परिवार नाई पसंद है तो तुहें हम बांध के रखब, हैं? और वैसे भी तुहें खुले में रहे के बाटे तो तुहें हम आजाद किए ही, जाओ खुले में रहो। और इतना बड़ा परिवार में तू नाई रह पाइबू, ना तुसे काम होत है, ना बूत होत है। जब देखो तब सबसे झगड़ा करत हू, अम्मा से बाजत हू, भौजी लोग से झगड़ा करत हू, तो तुहें हमरे घर में कौन जरूरी बा रहे का? जाओ अपने माई की यहाँ। हाँ, वैसे भी दुल्हन तुम्हें घरी भर परिवार पसंद नाई बाटे, तो एक काम करो, चली जाओ और अपने माई से कह दो, जहाँ एक लड़का हुए, जहाँ खाली बस बूढ़ी बूढ़ा और एक ठो लड़का हुए, वहीं देख के बियाह कर दिहैं। ना तुम्हें ज्यादा काम करे के पड़ी, ना काज करे के पड़ी। हाँ, एक टाइम बनायो, दू टाइम खायो। हाँ दुल्हन, देवराना जेठाना तुम्हें नाई पसंद बाटे, तो अपने माई से कह दियो कि जहाँ देवरान जेठान नंदी नंदा ना हुए, वहीं हमार बियाह कियो, जा। हाँ छोटका, न तू केहू के दुखे में है, न सुखे में है, तब रहे न रहे, तुहे ई घर में कौन मतलब बाटे? तुहे केहू बांध के नहीं रखत बाटे। तू जा, हमार देवर तो लेके आई गए हैं इतनी सुंदर, इतनी समझदार देवरान। हाँ, हाँ, जा सकती हो, अब जाओ, अब तोहरे यहाँ पे कोनो काम नहीं है। ये हमार हेडपंप पास से, हम इनका पाइप, जाओ यहाँ से, जाओ, भागो। हाँ, जाओ, तोहार जरूरत नहीं बाटे, निकलो यहाँ से, हमरे घर से निकलो, हमरे घर से भी और हमरे जिंदगी से भी, चलो। नहीं स्वामी, नहीं, ऐसे नहीं कह सकते हो, ऐसे ना करो हमरे साथे। हम तहार पत्नी हुई, तू हमार हेडपंप, और हम केहू के नहीं आवे दिया हमरे तोरे बीच में। हम तोरे गोड़े गिरी थे, हमें माफ कर दियो। अबहिन तक हम जौन भी गलती किए ही, ऐसन कोनो गलती अब नहीं दोहराइब। हम अच्छे से रहबे, अच्छे से, लेकिन एका जो लेके आयो ना, एका भगाई दियो। इनके बात ना सुनो जी, भगा इन्हें लात मार के। ओकर बात ना सुनो, उ के हुए, उ केउ नहीं हुए, हम हुई, हम तहार मेहरारू, तू हमें नहीं लात मार के भगा सकते हो। बोलो नहीं, कुल झूठ हुआ, शादी नहीं कह के आवत हो। हम गलती किए, ये मानित है, लेकिन अब गलती नहीं करबे, हमें माफ कर दियो। कौन गारंटी है कि तू अब मन बड़ई नहीं करबू? मन बड़ हो चुकी हो तो मन बड़इये करबू तू। नहीं, नहीं, हम मन बड़ई से नहीं रहब, जैसे कहबो वैसे रहब। तोरे माई के सेवा करब, दुनो देवर जेठान के सेवा करब, कौनो काम करे नाई देब, हम कुल कइ लेबै। सही कहत बाटी देवरानी जी। हाँ बड़की जीजी, हमें माफ कइ दियो। बोला ना अपने देवर के, हमें माफ कइ दो स्वामी। हम कहे में आई गए रहन, हम अपने अम्मा से एक दिन फोन में बतुआत रहन, बोलत रहन बहुत काम वाम करे के पड़त है, तो नहीं बोले कि ऐसे ऐसे करो, ऐसे ऐसे रहो, मन बढ़ाई से कुछ नहीं करे के पड़ी, तो उनके कहे में हम आई गए रहन। लेकिन अब हम केहू के कहे में नहीं आए, चाहे जे भी रही, केहू के कहे में नहीं आए, केहू के कहे से अपन घर खराब होत है, हम समझ गए। अब आयु ना अपने लाइन पे। हमरे सबके तो मालूमे रहा कि तू केहू कहे में आए हो, लेकिन ई नाई मालूम रहा कि तोहार मइये सिखाए ही तुहैं। हमार माई हमें सिखाए रही, लेकिन अब का तो है, केहू के कहे में नाई आए, हमें माफ कर दियो। एका भेज दियो बिलरिया के, भेज दियो, हमें माफ कर दियो। हम जौन भी कुछ किए रहन, अपने माई के कहे पे किए रहन। अच्छा, तो अपने माई के कहे में तू आए के ई कुल कियो है, तो हमहू तुम्हें ई कुल सबक सिखावे के लिए किहन है। हाँ, तुम्हें सबक सिखावे के लिए कि तुम्हारे परिवार के का महत्व होत है। परिवार के महत्व तू नहीं समझत रहिउ ना, अब तोहरे समझ में आए गए तो तुम्हें बताए दी था ई कुल ना, हम तुम्हें सबक सिखावे के लिए किहन है, ना कि दूसर बियाह हम नहीं किए है। हाँ, हाँ, हम सीख गए हैं, हम परिवार के महत्व समझ गए। अब हम ना ऐसन गलती करबे, हमें माफ कर दियो।